खड़ी जाते हैं, तो पेशाब कर ले, तब चली। दे, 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 देख ले। एक बार ना, पेशाब कर ले भैया। आ, दा, दा, दा। खरबूजा बेकार। ए, खरबूजा वाले, खरबूजा ले ले, खरबूजा। ए, खरबूजा वाले, खरबूजा। का रे भैया? हाँ भैया। खरबूजा खाए बहुत मन करत हमार। वो दद्दा बेचत है ना, पैसा उनाए पे कौनो जुगाड़ लगाओ तो चली खावा जात है। ए भैया। हाँ। रुका, एक ही दिमाग हम लगावत है। दिमाग लगावत है? हाँ। लगावा तब। समझे? कौनो दिमाग जुगाड़ लगावा, खरबूजा तब खरबूजा मिले, ठीक? ए भैया। हाँ भैया। हम गाड़ी में चलबै। हाँ, हाँ। दद्दा हड़काऊ। हाँ। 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 मारा। हाँ। डांटब, चल देबै। हाँ। ठीक? हाँ। ओकरे बाद तू आया, हाँ। दद्दा के बढ़िया बचावा उचावा, अब हमको दो चार मार दिया, हड़काई दिया, हम चला जाबै। हाँ। ठीक? खरबूजा मिल जाए। ठीक बा? हाँ, हमारे ऊपर के दया खाए दही नहीं। हाँ, हाँ, ठीक बा ना? हाँ, चला, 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 आओ, आओ, चला जाए। चला तो। अरे दादा, दादा, एक बोहनी बट्टा नाई भा बाटे बेटा के गाँव जनस तो खरबूजा नाई खाए वाले। ए, खरबूजा वाले, खरबूजा वाले। का रे बिड़का बना, खरबूजा उरबूजा कौन आ दुकान बाटे, ए, छोड़ा रे। ए, का हो? रुका पहले। हाँ, का भा? खरबूजा बताओ, बे पैसा के। ए, ए, भैया, ए, का हो? दा खरबूजा। काहे हो? अरे, दा खरबूजा तो पहले। अरे भाई। हमारे एरिया गाँव में आके गुंडाई करता है। फ्री में ना दे पाओ भाई। अरे, दा, मैं देबा ना। अरे भाई, अब ये फोन लगाई? ना, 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 हाँ? भैया, ना। अब ये चार छह गुंडा बुलवाए थे, ठंडा हो जावे। अरे, भाई, हाँ? अरे, दे, दे खरबूजा पहले। भैया, ना यार, भैया। दे यार, दे। ए, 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 भैया, अरे, अरे, तू कहाँ से आई है? देखा भाई, हथियावत है यार हमका यार। का कहत है? का रे, फ्री में खरबूजा दे बिना पैसा अरे, के हमारे गाँव में गुंडा ही कहते हैं भैया, फोन कर बस। ए, ए, भाई। 50 मिनट हाथ जोड़ दे भैया, हाथ जोड़ दे। गुंडा कमाए वाले, दादा बेचारू बेचता है, उनकर ठगता है। हाँ, हाँ, जा, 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 हाँ। जा, गाड़ी। अरे, अरे भाई, देखा था, ऐसे ऐसे गाँव लवंडा है, गुंडाई करत है ना। जात है जाने, देख ले। अरे जा, देख ले, हाँ, हाँ, जा। तोहरा देख ले, और बताइए। जात है, देख ले। जा, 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 जा। का हो? खरबूजा कैसे दे दादा? अरे यार, 100 रुपया किलो है। 100 रुपया किलो? हाँ, हाँ। अरे, ले, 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 ले। हाँ, 1 किलो ले, 1 किलो का किलो है। ले ले। अरे, तोसे का पैसा रे, इतना निक मनई है, देखा तो हमार गुंडा मामले से बचा दिए है यार। ले, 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 ले। अरे, बताओ ना, 100 रुपया। अरे, जा यार भैया, तोसे का पैसा ले यार, तो हऊ बतावा ता जा। अरे, बताओ। बहुत निक मनई है यार, तोसे। अरे, जा यार, तू इतना अच्छा लवंडा है, तोसे का पैसा ले बतावत है? ना लेबे। ना, तोसे का पैसा ले बतावा? हाँ, बैठो। हाँ, हाँ? हे? बैठो, बैठा। का हो? अरे, चल, बैठा। अरे, यार, यार, नोखा लवंडा, सारेन हमका मिल मिल के चूतिया बनाएन। अरे, दादा, दादा, देख लो भैया, ऐसे सारेन गाँव लवंडा रहिन, का के मनई व्यापारी करे। चला ससुर हरा, चला भाई, का विचार चलत। ए, ए, खरबूजा वाले, खरबूजा ले ले। अरे दादा, दादा, ऐसे लवंडा रही का होई ना। अरे दादा, दादा, वहाँ से लुटाए जाए पूरा। अरे दादा, दादा, का बताई भाई, यहाँ गाँव के जना खरबूजा खवाए वाले नाही है ना। अरे दादा, अने रुक जाए भैया, एक बीरा चोटी खाए ले, पानी पी ले तो, ए, ई आओ छिनार धोती इतने पुरान हो, अब की कमाई में नई धोती लेबै। तनी एक बीरा पहले पानी पी ले, का रे, कुछ पानी पी, कहे रे भर के बोतल दिहे, इतना तनिक पानी दे दी है। गरम होइके पनिया ससुरी के समझे नाई आवत है। रुको, तनी से एक बीरा सूटी खा ले, तब आगे वाले गाँव चली, बिकाए जाई। सारे चूतिया बनाई के 1 किलो उठाए ले जाए, सारे दुस लवंडी लवंडा सारे बोहनी टाइम, बोहनी खराब है ये दादा, दादा। सूटिया मांगे वाले बहुत रात में आजकल भैया, 2 रुपया सारे खरीद ना पाई। जे देखे, अरे दादा, तनी एक बीरा बढ़ाए हमरा हिस्सा, कुछ सूटी चुक गई बा। आज खरबूजा बिकाए जाए तो एक पुड़िया सूटी लेबै। अरे, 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 का बताए, खरबूजा ही खाए वाले कौनो में नाई हैं गाँव में। अरे दादा, दादा, का कहा जाए भैया, आजकल लवंडा सारे बहुत होशियार हैं, चूतिया बनाए रहे, 1 किलो सार खरबूजा हमारे उठाए ले गए। सियरहठन जीभ निकाले रसगुल्ला के बरे। एक ओरी पेड़ा, एक ओरी बर्फी, एक ओरी ठा रसगुल्ला। जियरा से लार बहाय निकल के बुल्ला, दुलहिन सन खियावई रसगुल्ला के बरे। अरे दादा, दादा, का बताई भाई, जिंदगी खराब है, यहाँ बुढ़ाई डांग, बेटवा पतोह सारे अपने मन खोई गया, अलगिया, अलगिया सारे रहत है ना, कहन जा बुढ़ऊ रहा निपोरे से, सारे बेटवा ऐसे ना रहा, केतनो सारे रहा, चाहे एक ही लाए, लेकिन निक के रहा। ए ना हो, चला दे, लड़ा जिन हो। अरे दादा, दादा, चली भाई। का रे? डकाई कौन? एक ही डकाई दे। अरे दादा, दादा। चली भाई, दूसर गाँव देखी। ए, खरबूजा वाले, खरबूजा। का बताई रसगुल्ले? यहाँ कुल बिसार उसार। ए, खरबूजा वाले, खरबूजा ले ले। ए, खरबूजा, खरबूजा वाले, खरबूजा ले ले। आए गदरा, गटाई पर खरबूजा, खरबूजा वाले, खरबूजा ले ले, खरबूजा। अरे, केहू है हो, खरबूजा उरबूजा लेबो? ए, अरे, केहू है हो? अरे, केहू देखा ना घर। अरे, का बेचत है दादा? खरबूजा बेचत है। खरबूजा बेचत है? हाँ, हाँ। खरबूजा है ये? हाँ, ई खरबूजा है। ई का हो? का बेटवा है का? हाँ। अरे राम दे। कैसे रुपये किलो दे है? ऐसन दिहे। वो तो बहुत जानते हैं, ऐसन दे, कै रुपये किलो बा? 100 रुपये किलो है। 100 रुपये किलो, इतना महंगा? महंगा बा। अरे यार, बाजार में चली जाबो, 200 रुपया किलो, 150 रुपया किलो है। हाँ। का दावत यह है? चेक करते हैं। तोसी चाहिए बाटे, एकर दावा जे। ज्यादा बोला तो बात ज्यादा बोलत का भगवान, वही बोलता है। सिखाओ तो देखो। सिखाए? और का? अरे का बताए, चिखावे वाला तो काम ना कर, लेकिन मीठ एकदम चीनी जैसे बा, ला चल देख ले। विश्वास ना, अभी तक चिखाऊंगा तब तक विश्वास ना रहा। विश्वास नहीं बा? गुल गुल जैसे अच्छा, दाबा जी ने अपना जैसे दाबे पड़ी या, ओकर टाइट माल एकदम ढिलढिला जाए। जैसे पक्का आम दिखा दो। अरे पक्का ना, लेख बतावा, हाँ, चिखाऊंगा। लेकिन दूसरा दुआर देखी जाए। चिखाऊंगा तब लेब ना। चिखाए? हाँ। अरे दा, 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 का बताए? अरे रे चाहे निकाले चक्कू सक्कू अपन यहाँ औजार बाटे। देखी, आज दू सार लवंडा मिल गया रस्तवा में ना। कहाँ? सारन चूतिया बनाए के हमार खाई गए। तू चूतिया बनी गया, मैं का सुंघत है? सुंघत है कौन? ज्यादा टाइट बाटे। हाँ, ई पका बाटे। का कच्चा रहा का? ना, ई ढील ढीला बा, अबे नखरा करबू तू। आज हम बेरावत है पने से। हाँ? हम पने बेरावत है। बेरावू? बेरावत तो बा, जौन टाइट हो गइल हो। ई टाइट भी है। ई टाइट बा? हाँ। हाँ, चल, ई टाइट बाटे। इतना नखरा जिन करू। कल फरवा चिरवा एक बार कह दे, ना लेबै, ना लेबै। मीठ है, खा, खाइए ना। हाँ, तो मीठ है, ये ना। ये खरबूजा दे, कौने का दी चोख बदे, चकुइया उल्टा। अरे, हमारे पटोहिया जानत हूँ ना, अंदर ही बंद काम करत है। कह रहे, कहीं चक्कू रे, जने बोकरा काटत है। बोकरा काटत है? अरे हाँ, काटत है, घरे के रखा बाटे। अरे, तो सड़ा बा। ए, सड़ा ना रे। ई कैसे बंद रहता? एकदम टाइट माल है। ले, बिया निकाल दे, ना तो हम नौटंकी करबे बहन। ला, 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 खाई ला। ए, लगी बिया। बिया लगी बा। ला, खाई, चीखा। अरे बेटा, ना बेटा। बेटा, ना। अरे, डापुना, डापुना, एक हाथ पगहा हुआ रे, एक हाथ यहाँ है ना, डला होता है, सौ चिकला और। ना मीठ बा। ना मीठ बा? अब नौटंकी करूँ? ना मीठ। अब ले जाइए। कैसे मीठ ना? अरे, इतना बढ़िया है बेटा, टेस्टी माल लइका, तू कहते मीठ नाहीं बाटे। पितात बे। आंटी दे, पेटवा भर के ना, अघान बकुली सारी चीज उबई करे, वो यार तोहार भाई बाटे। ए, कटवाए हुए का ला? ना साहब, हम ना लेब। खा लू, चीख लू ना। खा दे। तू हो, चीखा तो हम खा, देखा। अब किताब में ना? हाँ, आंटी, अरे हाँ, माई बेटवा तो काबे करबा। ना, ना भैया, ला, ला। हम ना ले। अरे ला, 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 ला। फ्री में देखो, दे दे। फ्री में ना, फ्री में कौनो चीज माल मिलत है? ये काल ले, ले ले तब। अच्छा, जा तो फ्री में एक ले, लेकिन फ्री में के चुम्मा दे हमका। अब बोलबे तो जाओ। हाँ, जाओ। चप्पल तार मारा पड़ी। अरे, ऐसे ना कर। और का 100 रुपया चाहे हम खरबूजा दे देते तो का? नहीं, ना, हमने लेबे नहीं, हमने ना चाहिए, अपन ला ला। अब ला, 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 कटवा ले जा तो, हाँ। हाँ, फ्री में देखो। हाँ, बतावत या, कटवा लियो, नौटंकी करत यहाँ। जा, जा, जा। अच्छा, इधर तो से जाए ला बाटे? हाँ, ऐसे निकल जाबे। ऐसा है बा? हाँ, जा। चला, चला। चला, जान ये तोरे दुआरे कबो तो खाम ना। ए, खरबूजा वाले, खरबूजा ले ले। ताजा ताजा खरबूजा। का बताए, कौनो खरबूजा सरबूजा बिकान नहीं, केकर मुँह देख उठा रहे रे। ए खरबूजा वाले, ऐसे रस्तवा बाटे। अरे, अरे, ऐसे निकल चली, अगवा चली गौना में। ए खरबूजा वाले, खरबूजा ले ले। अरे हे, कहे, टाइम ना समय में खरबूजा ले भरा है। ना दादा। हाँ? खरबूजा ले भरा ना रे। दादा, बड़े बच्चे सुन बे। हाँ, तोरे चक्कर में बोहनी ना भवा, जैसे लोग भगल सारे। तो भाई भूख लगी रे, तब ले रे। भूख लगी रही सारे, नाहीं तो। पहले कहाँ रे? साइकिल अपन। का साइकिल रे? यही गाना मामा मलवा बा। हाँ? यही गाना मलवा को मारना। हाँ। यही मलवा मिले जाते। ना, ना, ना। हाँ, वापस छोड़ो ना दे। अरे, नहीं दा, ए, दा, जितना बेचास कुल दो, दो, और जोन तो भाई एक खिले रहे, वो तो का दे। नहीं, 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 पैसा ना, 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 ना। नहीं, दादा। ना, ना, ना। चोर, छिनार, सारा, चोरने, सारा है। भाग, हट, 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 ये ना लाठी मार, हट, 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 भाग, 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 भाग। सारे ना, खरबूजा साथ चुरा ले भाई, साइकिल लेकर मालिक मिले चक्कर में जाते हैं। अरे, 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 अरे। चली अपन दुआ से दुआ देखी भाई हरा। अच्छा, नीचवा से उतार ले का? चल, नीचवा से उतार ले भैया से चली। ए, उतार रे। अरे, दादा, दा, का रे? ए, खरबूजा ले ले, खरबूजा। ए, रुका तनी पेशाब कइले भाई। दादा, तुम्हारे ये देख ला, तू अगर गाय का तो रुका, तो साइकिल गायब कर देबा मैं। तू रुका, देखा, बताए तो काम। अरे दादा, ए, अरे दादा, खड़ी हो जा रे, खड़ी हो जा, खड़ी हो जा। अरे, अरे धन्नो, खड़ी जाते हैं, तो का पेशाब कर ले, तब चली। दादा, देख, देख ले। एक बार ना, तन पेशाब कर ले भैया। अरे दादा, दादा, दादा। आयो रे माँ। ए, ए, कौन रे? अरे, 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 दादा, दादा। ए, नहीं, ए, गाँव वाले, ए, बचावा हो, बचावा, का साइकिल ले जा रे, ए, ए, भागा, का साइकिल। अब, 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 अरे, दादा, अब, अब, अरे,